पहिले तो तिनची तिनची पिरात रहा, अब लागत ज्यादा ही परेशानी होइ गए बा हमरे बिटिया का। हमरे मलिकव नाहीं है, अब कैसे काव करी, बिटिया परेशानी बा। अगर हमरे बिटिया कुछ होइ जाए तो हम काव करबै दादा? हे भगवान, काव करी हम? मालकिन, अरे, का भवा मालकिन? काहे के रोवत हयू? कहाँ चला गा रहा? कब से तुहिन का अगोरत रहन। का भा, काहे के इतना परेशान हयू? जानत हा जी, बिटिया के सीनवा जौन पिरात रहा कभो कभो, आज बहुत कस के पिरात बा, बहुत ज्यादा परेशानी बा। हमका लागत है मालकिन, ले चला कहूँ बड़े डॉक्टर के देखावा जाए। ई छोट मोट डॉक्टर के देखाए के दवाई ले आई थी, और जब तक दवाई का असर रहा तब तक ठीक रहा, तब के फिर परेशान होइ जात है। आज ओका बहुत तकलीफ बा जी, लेके चला कौनो बड़े अस्पताल में देखावा। चला ठीक बा मालकिन, बिट्टी के लेके आवा, हम गाड़िया निकारत हई। हे भगवान, हे भगवती माई, एक्के बिटिया हमका देहे हा, हमरे बिटिया के ठीक कइ दिया। डॉक्टर साहब, का भवा, कुछ पता चली काहे हमरे बिटिया के सीना पिरात बाय? देखिए, समस्या बहुत गंभीर है, आपकी बेटी को बहुत बड़ी प्रॉब्लम हो गई है। कवन प्रॉब्लम होइ गवा डॉक्टर साहब? देखिए, आपकी बेटी के दिल में छेद है, वो भी बचपन से। हाँ डॉक्टर साहब, काफी दिन से हमरे बिटिया के सीना पिरात है धीरे धीरे। आप लोगों को पहले लेके आना चाहिए था, जब बीमारी ज्यादा बढ़ जाती है तब लेकर आते हो। ये ऐसे हमरे माई के सीनवा कभो कभो पिरात रहा डॉक्टर साहब, और सेकाई वकाई करे के बाद ठीक होइ जात रहा, त हम जानी कि जानी यहू के ठीक होइ जाए। देखिए, समस्या बहुत ज्यादा बढ़ गई है, आपकी बिटिया की जान को खतरा है। ऐसे जिन कहा डॉक्टर साहब, दवाई दइ दिया, सुई उई लगाई दिया, हमरे बिटिया को ठीक कर दिया डॉक्टर साहब। अरे, सुई दवाई से नहीं ठीक होगी आपकी बेटी, उसका ऑपरेशन करना पड़ेगा। ऑपरेशन? हाँ, हाँ, ऑपरेशन करना पड़ेगा। यही एक चारा है, तभी तुम्हारी बच्ची बच पाएगी, नहीं तो उसका समय खत्म हो गया है। हे भगवान, हमरे बिटिया को बचाई लिया। ई बतावा डॉक्टर साहब, ऑपरेशन में कितना पैसा लागे? 10 लाख रुपए लगेंगे, 10 लाख। 10 लाख? अरे डॉक्टर साहब, 10,000 तो आखिर नाहीं देखे के रोजी होती बा, 10 लाख कहाँ से हम जुहाऊ? ये सब मैं नहीं जानता, ये सब तुम्हारा मैटर है। पैसा कहाँ से लाना है, कैसे लाना है, इससे हमें कोई मतलब नहीं। अगर तुमको अपनी बेटी का ऑपरेशन करवाना है तो 10 लाख रुपए इकट्ठा करके लेके आओ। और हाँ सुनो, सिर्फ 24 घंटे का समय है तुम्हारे पास। 24 घंटे के अंदर पैसा जमा कर दिए तो ऑपरेशन कर देंगे, तुम्हारी बच्ची बच जाएगी, नहीं तो हम कोई गारंटी नहीं ले सकते। ऐसे जिन कहा डॉक्टर साहब, हमरे बिटिया को बचाई लिया, हम चाहे जहाँ से पैसा के इंतजाम करके लेके आउब। तो फिर ठीक है, आपकी बिटिया को हमने एडमिट कर दिया है, हमारे अस्पताल में उसकी देखभाल हो रही है। आप जाओ, पैसा का इंतजाम करो जल्दी से जल्दी। ठीक बा डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। चला मालकिन, चला, चला, कहूँ न कहूँ से पैसा के व्यवस्था करा जाए। कहो चमेली के बप्पा, ई बतावा, घर में 10 रुपया नाहीं ना, 10 लाख रुपया के इंतजाम कहाँ से होए? एका तो जनती ना हो मालकिन, 400 रुपया रोज के हम कमाई थी, तो कौने हिसाब से हम घर का खर्चा देखब, कौने हिसाब से इतना पैसे बटोर पाउब? एक काम करा मालकिन, तोहार दीदी बहुत बड़ मनई घरे हैं, उनके रुपया कमी नाहीं ना, तंची फोनवा कइके वनही से मांग लिया। पैसवा दइ दिए, हमरे बिटिया का ऑपरेशनवा होइ जाए, हमार बिटिया ठीक होइ जाए, तब कमाए कमाए उनके कुल पैसवा हम भर दियबै। यही के मारा तुमका कहिए से कहत रहन कि जा देश परदेश कमा, दुई पैसा भेजा कमाए कमाए, लेकिन तुहार घर छोड़े के मनई नाहीं कहत है, मेहरारू बैठ के रखावत है। तू सोचत है हम कमाए चला जाब तो हमार मेहरारू केहू लेके फरार होइ जाए। अरे नाही मालकिन, ऐसन बात नाही ना। हम तो ई सोचत रहन कि माई बिटिया अकेले रहत ही, अब खेती बाड़ी बा, इतना गोरू बछरुआ है, छगड़ी है दू ठौरे तीन ठौरे, तू कैसे कुल संभारबू? जब तू चला जाता कमाए तो कैसे न कैसे हम कई लीत जाने। बतावा, 10 लाख रुपए व्यवस्था कहाँ से होए? ए मालकिन, भैया हमार अच्छा खासा पैसा कमात है, और चली जा हमरे बड़की भौजी के लगी, उनसे अपन कुल समस्या बतौबू तो वो जरूर वह 10 लाख के व्यवस्था कराई देइहैं। उछिन्नी गाड़ू, फिर तू अपने भौजी के नाव ली है? जा तू अपने भौजी के चाटा, हम ना जाब तोहरे भौजी से पैसा मांगे। दुनिया में भीख मांग लाउब, दूसरे गांव चली जाब पैसा मांगे, लेकिन तोहरे भौजाई से हम पैसा मांगे ना जाब। काहे तू हमरे भौजाई से इतना नफरत करत हू मलकिन? अपन गर्ज बा, जाके हाथे गोड़े गिरा, चिरौरी मनावत करा, पैसा मिल जाए, बिटिया के इलाज होइ जाए। तुहका गोड़े गिरे के बा त जा अपने भौजाई गोड़े गिरा, हम ना जाब तोहरे भौजाई गोड़े गिरे, चाहे हमरे बिटिया का ऑपरेशन हुए और चाहे ना हुए। बिटिया मर जाए चल भल बा, लेकिन तू अपन घमंड ना छोड़बू। कैसे घमंड? तोहरे भौजाई से तो हम ना मांगे जाब, बाकी दुनिया में चाहे जैसे मांग लाओ। का तोहरे भौजाई से पैसा ना मांगब तो हमरे बिटिया का ऑपरेशन ना होए? हमार उतना बड़ा नैहर बा, बहिन बा हमार, भाई बा, भौजाई है, केहू से मांग लेबै। ठीक बा मालकिन, 24 घंटा के अंदर 10 लाख के व्यवस्था करे के बा, चाहे अपने बहिन से मांग के दिया, चाहे भाई से, चाहे भौजाई से। लगावा फोन, लगावा जल्दी, पैसा के व्यवस्था करा। हाँ, करत है फोन, कुछ अपने भैया से मांग लिया और कुछ अपने बहिनिया से मांग लिया, भाई होइ जाए व्यवस्था। हेलो भैया। हाँ बिट्टी, कहा भले बाटियो? का भले हई भौजी, भगवान भले रहई दइहें तब न भले रहबै। बहुत मुसीबत में हई भौजी। काहे बिट्टी, का होई गवा? हमरे बिटिया के दिल में छेद होई गवा भौजी, अस्पताल में भर्ती कराए हई। डॉक्टर कहे यहाँ 24 घंटा के अंदर 10 लाख के व्यवस्था कई के लावा, तब ऑपरेशन होए। हे भौजी, भैया से कह देती 5 लाख के व्यवस्था कई देते, 5 लाख हम और कहूँ इंतजाम कई लिया। लिया बहिनी, वसना कहियो फोन करिहे कि लाओ भौजाई का हाल चाल ले ली। पैसा काम बा, तब भैया भौजी के याद करती हैं। कुछ कहती है का भौजी? भैया कहाँ है? तनी भैया से बतिया करावा। ए बहिनी, तोहार भैया है ना, गवा है बाहर, अइहैं 2-4 दिन के बाद। अरे भौजी, तो मोबाइलिया तो लइके गए होइहैं, भैया के नंबरवा बताई दिया, तनी भैया से बात करब, बहुत जरूरी बा। कह दी पैसा के व्यवस्था कराई दिए। ए बिट्टी, का फोन करबू? पैसा वैसा के व्यवस्था बाय ना उनके लगे। अरे भौजी, भैया नौकरी करत हैं, हर महीनवा मजे के पैसा कमात है, तब तोरे भैया के लगे पैसा ना आई ना। ए बहिनी, जेतना कमाते ना ओकर दुई गुना खर्चा तो बाय। अबही उन्हन बीचे बाबा बीमार रहे, ताके उन्हन बीचे अम्मा बीमार होई गए रहे, उनके सुई दवाई में हमारा तबीयत ना ठीक ही रहत, हरदम हमारे कहूँ खांसी, कहूँ बुखार, कहूँ सर्दी पकड़े रहत है। देखत है, अबही खोखी आवत बिया। लड़िका हरदम खजमजान रहत है। ऐसे इतनी गर्मी परत बा बहिनी, लू के चलत बा, दूसरे तीसरे लू के लागी जात है, पेटै छूट जात सबके, ग्लूकोज चढ़त सबके। एक हफ्ता पहले बिट्टी हमरे कालरा पकड़ ले रहा, खटिया लाग गए रहन, लागत रहा हम बचबै न करब, मरी जाबै। वो तो कहा बहिनी, ले गए तोहर भैया भर्ती कराइन, दुई चार बोतल ग्लूकोज चढ़वाइन, तब जाके हमार जीव बचा। तो भौजी, एक्कै 2 लाख के व्यवस्था कइ देती। चुप रह तू बहिनी, 5000 नाई न हमरे लगे मौका पे, और हम काव कही। अच्छा ठीक बा बिट्टी, धरा फोन, अब मोबाइल चार्ज नाई न। काव भा, काव कहिन तोहार भौजी? कहत हइन पैसवा ही नाई न। काहे? काहे नाई न पैसवा? मने बहुत तो उछरत रही नैहरवा के बल पे, कि हमार भैया इतना दे दिहे, हमार भौजी उतना दे दिहे। अब तो सोझे जवाब दे दिहिन। अब कैसे कहबू? हमार भैया भौजी नाई दिहिन पैसवा, तो तू जानत हा कि हम कहूँ पैसवा ही ना पाउब? अब्बा अपने दीदी के लगे फोन करा, तुरंत हमार दीदी पैसा व्यवस्था करे। लगाऊ तू ना, टेम ना, ना जल्दी फोन लगावा। लगावत है फोन, अब्बे देखा, अब्बे तुरंत हमार दीदी पैसा के व्यवस्था करे। हेलो। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा बहिनी, और कहा, भले बाटियो? हाँ, भले हई दीदी, बहुत दिक्कत में हई। दिक्कत में हई का भा बहिनी? ए दीदी, बिटिया हमरे जौन धीरे धीरे पिरात रहा, कभो कभो तैसे बतावती रहन। हाँ, हाँ, का भा बहिनी? अरे दीदी, ओकरे दिल में छेद रहा, वही से पिरात रहा। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापाई। अब बहिनी, कौनो बड़े डॉक्टर का देखा के बढ़िया इलाज करावा का। वही ताई तो फोनवा किहे हई दीदी तोहरे लगा, कुछ पैसा वैसा व्यवस्था कर दिया तू दीदी, तो कौनो बड़े डॉक्टर का देखाई थी। हम कई दी पैसा के व्यवस्था? हाँ दीदी, तू तो जानती नहीं हो, एक जने कमाई धमाई जाबे नाई करते कहूँ, पैसा हइये नाई ना हमरे लगे। ए मालकिन, कह दिया बिटिया का ऑपरेशनवा जरूरी बा, दे दिया ऑपरेशनवा कराई ली, ओकरे बाद हम जाब बम्बई कमाए तो उनका कुल पैसवा लौटाए दिया भाई। गवैया का कहत है बहिनी? इहे कहत है दीदी कि पैसवा व्यवस्था करवाए दिए, हम लौटाए दिया भाई। का बताई बहिनी, पुरनका ट्रैक्टरवा बिगड़ गया रहा, चलता ही नाई रहा, तो का बेची तोहार जीजा, बेच के नवा ट्रैक्टर खरीदिन, और जोते वाली, हेंगावे वाली, कुल कऊ मेर का मशीन ही लई लीन, कुल पैसवा तो हमा खर्चा होइगा। या कई 2 लाख के व्यवस्था कई दे दीदी। अरे बहिनी, मौके पे हमरे लगे 500 रुपया नाई ने। हाँ? हे दीदी, जीजा तो बड़े बड़े मनई से पहचान बाटे, केहू से 5 लाख रुपया मांग के दई दिए, हमरे फलाने कमाई है, तो हम कुल पैसवा लौटवाए दियब दीदी। जीजा तोहार गवा है बहिरे, और लौट के अइहे एक महीना बाद। अब बहिनी फोनवा धरा, जात हई हम काम करे। काव भा, काव कहिन तोहार दीदी? वो कहती है पैसा नाई ना। कहत रही कि अपने भैया से कहा, भैया लाइके दे देइहैं, बहिनी से कहा, दीदी से कहा, दीदी लाइके दे देइहैं। पाई वक्को चवन्नी। अब तुमसे कुछ न सपरे, चलत हई हम अपने दीदी के लगे फोन लगाऊ। हेलो, हाँ बोला बा, का भवा? अरे जीजा, नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। और कहा हो, सब समाचार बढ़िया बा? का समाचार ठीक बा जीजा, कुछ भले भले नाई ना। कहाँ है दीदी? तंची दीदी से बात करब क्या? दीदी तोहार गए हैं गाँव में घुमंडा मारे, का जानी क्या करे खिया। जवन कहे खोए हमहिन से कह दिया कि हमसे ना बतावे लायक बा। कमवा हमार तुहिन से होए जीजा। हाँ तो बतावा, का बात बा? हमरे बिटिया के दिल में छेद होइ ग बा जीजा, डॉक्टर ऑपरेशन करे के बोले है और कहे है ऑपरेशन में 10 लाख रुपया लागी। तब ऑपरेशन करावे के बा तो डॉक्टर खिया लेके जा, ऑपरेशन करावा। का करे हमरे लगा फोनवा लगाए है? तो जीजा, पैसा नाई ना, कुछ पैसा के व्यवस्था कइ दिया तो बिटिया का ऑपरेशन करवाए दी। अब कहाँ से हम दे दी पैसा? इतना दिन से काव करत रहे, कमात नाई रहे? कमा के धरे हुआ, जा ऑपरेशन करावा। कमाए के धरे हुई जीजा, का करे तुमसे मंगवाई करी थी। 24 घंटा के अंदर व्यवस्था करे के बा जीजा 10 लाख रुपया के। 5 लाख के व्यवस्था तू कइ दिया और 5 लाख का हम और जुगाड़ लगाए लिए। सरऊ नाही तो, 5 रुपया खैनी खाए के हमरे लगे हइये ना, तुहे 5 लाख रुपया दे दी, का जानी कहाँ से। देखा, घरइन में बैठ के मेहरारू ना रखावा, जा कुछ कमा धमा बहिरे दुइ पैसा, तब पैसा रहत है, ऐसे ना पैसा रहत है। हाँ जीजा, जाब कमाए, लेकिन अब बिटिया का ऑपरेशनवा कराई दी, पहले ऑपरेशनवा जरूरी बा, तो कमाब तो हइये अब हम। पैसा के व्यवस्था कराई दिया जीजा, बिटिया का अपने ऑपरेशनवा कराई दी, हमार बिटिया ठिकाई जाए, तो हम तुरंत चला जाब बाहर। और जब तक पैसा हम दे न दिए तोहरे सबके, तब तक लौटब ना। गजब ही कना है यार, कहाँ बा हमरे लगे 5 लाख तुहे दे दी? सरकारी नौकरी बा जीजा, इतना इतना कमात है, 5 लाख ना ने तोहरे? जेतना पैसा बा भैया, ओतना खर्चा बाटे। अब पैसा वैसा हमरे लगे बाय वाय ना, फोन धरा। का भवा मालिक, का कहिन तोहार जीजा? कहत है हमरे लगे 5 रुपया ना आए ना कि सुरती खाई ली, तो कहाँ से तोहरे सबका 5 लाख दी? ए भगवान, अब का होए? यही से सब कहा थे कि गरीबी माटा गील हुआ था। अब का होए मालिक, अब कहाँ से पैसा के व्यवस्था होए? कैसे बिटिया का ऑपरेशनवा होए? तुमसे कहा था ही मलकिन कि चली जा हमरे बड़की भौजी के लगे, हमार बड़की भौजी बहुत दयालु हैं, उनसे कहबू तो जरूर वो पैसा देइहैं। मुँह फुकौनो, फिर तू अपने भौजी के नाव लिहा। जब हम कह दिहन तोरे भौजी से पैसा ना मांगे जाब तो ना मांगे जाब। अरे बिटिया का ऑपरेशन हुए और या ना हुए, बिटिया हमार जिए और चाहे मरे। अरे मलकिनिया, इतना बड़ा तोरे घमंड बा कि बिटिया जान चली जाए भल बा, लेकिन तो हमरे भौजाई से पैसा ना मांगबी। हाँ हाँ, ना मांगब, तोहरे भौजाई के आगे हाथ फैलावे ना जाब हम। चली इनके भौजाई गोड़े गिरी, दीदी हमका पैसा दे दी, अपने बिटिया के इलाज कराई ली, ई हमसे ना हुए। ठीक बा, जब तू हमरे भौजाई के हाथे गोड़े ना गिर पउबू, ना पैसा मांग पउबू, तो जात हई हमहीं से मांगब। बिटिया का ऑपरेशन कराउब जरूरी बा, तो हमका तो जाइन के परे भाई मांगे। अगर अपने भौजाई से पैसा मांगा गया, तो तोहार गोड़ टूट जाओ बुछिन्नी गाड़ू। दुनिया जहन्नुम में पैसा मांग लिहा, लेकिन अपने भौजी से पैसा जिन मांग्या। हाँ तो जा, जा तू ही मांग के लइके आवा, जेसे मांग के लावे के हुए। एक दुई साथी मित्र हमरे वहाँ हैं, जाई देखी कुछ पैसा दे दिहे तो ठीक है बा। छिन्नी गाड़ू, इनके भौजी से पैसा ना मांगब तो हमरे बिटिया का ऑपरेशन ही ना होए। जात है चटकीला दीदी से कहबे, अब्बे में तुरंत हमका पैसा देइहैं। उनसे हमार बहुत बैठत है, वो हमका इनकार कइ ना सकती। का भा हो ललका बहिनी, तोहरे बिटिया के तबियतिया ठीक नाय भय? बहुत परेशान लागती है। कहाँ ठीक भय तबियतिया चटकीला दीदी? बड़े डॉक्टर का देखाए है, बड़े डॉक्टर कहे हैं कि तोहरे बिटिया के दिल में छेद बा, एकर ऑपरेशन करावा। बहिनी, ई तो बड़ी खतरनाक बीमारी बा, जल्दी इलाज न करउबू तो तोहरे बिटिया के जियरव जाए सकत। उहई तो बहिनी, डॉक्टर कहे हैं 24 घंटा के टाइम बा और 10 लाख रुपया के व्यवस्था कइके लइके आवा तब ऑपरेशन करबे। हाँ तो बहिनी, ई सब चीज में पैसा लगबे करत है, 10-12 लाख तो लगबे करे। अच्छा हे चटकीला जीजी, हुआ तो हमका 5 लाख रुपया उधार दे देतू, फिर हम धीरे धीरे लौटाए देबे। हे बहिनी, धरे तो हम धरे है 25,000 रुपया, लेकिन बहिनी हम बहुत जरूरी काम के ताई धरे है। सेदू हमार जमीन देखे हैं बहिनी, एक दुइ दिन में खरीदवइया है, अब हम तुहे पैसवा दे दियब ना, तो हमार मनसेदू हमका बहुत गरियइहैं। हे जीजी, बताए दिहु, कह दिहु कि ललका के बिटिया के तबीयत खराब रही, वनही के देहे है। बहिनी जनती ना है तू, हमार मनसेधू बड़ा खुराफाती बा। जहाँ जान गए पैसा दे दिए ही केहू का, पहले मारइन लगिहैं, पूछिहैं बाद में। चटकीला जीजी, कुछ थोड़े बहुत जुगाड़ करवाए दिया, 2-3 लाख का। पहिले पता हुअत बहिनी, तो कुछ व्यवस्था कई दी तोहरी ताई अलग से जुगाड़ कई के, लेकिन अब तो बहिनी हमरे लगे एक्को रुपया ना बची बा। तो ना हो पाए चटकीला जीजी? ना हो पाए बहिनी, होई जात तो हम दई दीत, इनकार थोड़ो करीत। हे भगवान, 12 घंटा बीत गया, पैसा के व्यवस्था ना भय, 12 घंटा और बीत जाए, कैसे हम अपने बिटिया का ऑपरेशन करवाई? ननद का लइगा चोरवा, ननद का लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद का लइगा चोरवा। अरे जागा मोरी सासू हो, ननद का लइगा चोरवा। ननद का लइगा चोरवा, ननद का लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, बड़की जीजी, ए बड़की जीजी। का बा दखिनहा बहिन? जीजी, तुहका कब से हम गउँवा में हेरती रहन। लेकिन जीजी, लागत है कि तू 24 घंटा खेतवा में रहत हो। त का करी बहिनी, देखत है एतना भुट्टा लगाए है, उर्द बोए है, उर्द तूरे के रहत है, अब कांकर फरी बाटे, खीरा फरा बा, खरबूजा फरा बा, कुली आपन फरा बा। अब ना आई देखाए बहिनी त तूरी लइ जात है गेदहरवा। अरे जीजी, गेदहरवा त कहाँ कहाँ सयनवा तूरी लइ जात होइहैं। हाँ, उहै बहिनी, अब बिना देखे केका कहबै करी। अच्छा हे जीजी, अउर कउनो बात सुनी कि नाय? नाहीं बहिनी, हम तो कउनो बात ही नाय सुनी। जानी जीजी, तोहरे देवरनिया के बिटियावा जवन बा, ओकरे दिल मा छेद होइ गा बाय। आही रे मोरी मइया, तुमका कैसे पता चला दखिनहा बहिनी? हमरे लगा आए रहिन पैसा मांगे, कहत रहिन बहिनी कुछ पैसा होए दइ दिया, लाख 2 लाख, बिटिया का अपने ऑपरेशन कराउब। अच्छा, तो केतना पैसा लागत बा बहिनी ऑपरेशनवा मा? ए जीजी, डॉक्टर 10 लाख रुपया मांगे हैं, अब उनके लगे एक्को पैसा के व्यवस्था नाई ना। जानत है जीजी, डॉक्टर कहे हैं 24 घंटा के अंदर पैसा के व्यवस्था कइ दिया, ऑपरेशन कइ दी, तो तोहार बिटिया बाँची जाए ना, एके जान के खतरा बा। अरे मइया रे मइया, एतनी सुंदर मिंदर बिटिया बा बेचारी, कुछ होइ जाए तो का होए बहिनी? अरे जीजी, गउँवा भर मा पैसा मांगती हैं सबसे, लेकिन केहू दियत ही नाई ना। अब हमहू से कहे कहे आए रही, लेकिन हमरे लगे मौका फइये नाई ना, कहाँ से दी जीजी? चटकीला खिया गई रहीन, पुरबहा खिया गई रहीन, गंगाराम खिया गई रहीन, वही झलियाहा खिया गई रहीन। पच्छू टोला वरौनी के घर से लइके वहरी चकबंदी के घर ले सबके खिया पैसा मांग डारी, लेकिन केहू पैसा दिहिस ना जीजी। हाँ। हे जीजी, सुनत हई उनके बहिनियो पैसा नाई दिहिस, मांगे रहीन, और उनके भैवो नाई दिहिस। अरे बहिनी, उनके नैहरवा वाले तो जबर हैं, उनके भैया सरकारी नौकरी करें, उनके जीजा सरकारी नौकरी करें, उनके सबके तो रुपया हइये बाटे। अरे तो हाँ जीजी, रुपया तो हइये बा, लेकिन दिए के तो चाही, जब दियबे न करिहैं तो रुपया रहे कौन फायदा? हाँ बहिनी, ई बतिया तो तू ठीके कहत है। भगवान की कृपा से जीजी बड़काऊ तो अच्छा खासा पैसा कमात है, तो काहे ना तू ही कुछ मदद कर दे तू अपने देवरनिया का। काहे ना मदद करब हो दखिनहा बहिनी, आखिर हमार छोट देवरानी हुए, झगड़ा लड़ाई अपने जगह बाटे और दुख बीमार अपने जगह बा। उहै तौ जीजी, लेकिन बहिनी जानत हयू, हमरे देवरानी के सहूरे पे हमार उनकी ओरी ताके के नाय मन कहत है। अब्बे हम सामने पड़ जाई बहिनी, तो जवन मुँह बिचकावत हिन, जैसे बहिनी पिचिक्का मारत चलत हिन हमका देख के, जैसे हम उनका गंधाई थी। काहे विश्वास ना परे बहिनी, अब्बे दुइ चार मेहरारू के बीच में बैठी रहे, और हम पहुँच जाई तो तुरंत ये हुआँ से उठ के भाग जात हिन। पता नाई काहे बहिनी, हमार देवरनिया हमका देखे एकदम जरत है। लेकिन बहिनी, बिटिया बेचारा के बात बा, तो बिटिया परावा धन हुआ थिन, उनका दूसरे घरे जाए के बा, तो हम कुछ न कुछ तो मदद जरूरे करबे। वनका कुछ भा हुआ तो हम पक्का कुछ न दीत, लेकिन बिटिया के तबीयत खराब बा, तो बहिनी हम कहूँ न कहूँ से तो व्यवस्था करबे करब। हाँ जीजी, कई दिए व्यवस्था, जे जवन करे तवन खुदे भरे। भले केहू बताए दिहू दखिनहा बहिनी, नाई हम तो जानबो ना करित कि हमरे देवरनी के बिटिया के तबीयत खराब बा। जब बहिनी देखे मुँह बिचकावत हिन तो का उनके दुआरे जाबे करी? आना जाना वैसे बंद बा, बोल चाल पहिले से बंद बा। अब बहिनी एतना परेशानी बा, चारी वरी लैले दौड़त हैं, अस्पताल जाती हैं, हियाँ जाती हैं, हुआँ जाती हैं, लेकिन कहियो हमसे कहिस नाय कि हमार बिटिया तनी परेशान बा। और का जीजी, जब ना बताइहैं त का केहू अंतर्धानी भा बाटे, देख ले। अच्छा चला ठीक बा दखिनहा बहिनी, बताए हयू तब कुछ न कुछ तो करबे करब। देखा बहिनी, झगड़ा लड़ाई अपनी जगह बा और इंसानियत अपनी जगह बा। भले हमार देवरनिया हमका देख के मुँह टेढ़ करत है, लेकिन ओकरे बिटिया के तबीयत खराब बा तो जरूरे हम कुछ न कुछ मदद करब। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। देखत हउ बहिनी, चारी वरिया हमरे किस्मतिया में आगी लागी बा। यही बगले हमरे जेठानी खेत बा भुट्टा के, जौन हरियर हरियर भुट्टा लाग बा कि कुछ कहे के नाय। आ हमरे में तो जैसे एकदम सुखवा पकड़ लेहे बा, दहिजरा पूत झुरान चला जात बा। आ इहै नाय, ककरिया मरी जात बिया। यही बगले हमरे जेठानी खेते में जवन बड़वार बड़वार कांकर रोज फूटत है, रोज एक एक तसला भर के लइके जात है मटकी, अपनौ खाए, टोला पड़ोस में सबका खवावे, गाँव भर में कांकर बांटत है, रिश्तेदारों के आवत तो दइ दियत है। आ हमरे में बतियवा लगत है भर में सरी जात है, का जानी कैसे, एको जीभी तरे नाय धरे के रोजी होती बिया। छोटका, ए छोटका। का भाई? जब तुमसे हम बोले नाय चाही तो तू का करे अभी अभी हमसे बोले आवत ही? अब बहिनी तिनची झगड़ा का होइगा हमसे तुमसे, जिंदगी बोलबे न करबू हमसे? के करे देवरानी जेठानी में नाय झगड़ा होत है, एकर का मतलब बा कि जिंदगी में तू बोले चाल बंद किए रहबू? नाय तो हम तुमसे न बोले चाही न कोनो मतलब रखे चाही। देखा छोटका, इतनी जिद अच्छी नाय होत है। कब केकर जरूरत पड़ जाए, कुछ कहा नाहीं जा सकता है। तुमसे हमें कौनो जरूरत नाहीं ना। दुनिया में बहुत मनई है हमार जरूरत पूरी करे ताईं। तू एक ठो नाहीं है उनखे मा। ले जाई हियाँ से। तोका हम ताका नाहीं चाही, तू हमसे बोले आवत ही। सुनत हई बिटिया के तबीयत खराब बाटे, अस्पताल में भर्ती बा। हमरे बिटिया के तबीयत खराब हुए, अस्पताल में भर्ती हुए, चाहे मर जाए, तुमसे कौन मतलब? तू तो बहिनी हमका एकदम जानी दुश्मन समझ लिहे है आपन। जानी दुश्मन होबे करा हमार। दुश्मन भला है, लेकिन तू ना भली है। सुनत है बहिनी, तोहरे बिटिया के दिल में छेद होई गबा, और ओके ऑपरेशन हुए, 10 लाख रुपया लागत बा ऑपरेशन में। और चारी वारी पैसा मांगत है, सबसे पैसा में ना मिलत बा। तो छोटका हम पैसा दियत है 10 लाख, जा अपने बिटिया का ऑपरेशन करावा। का कहियो, 10 लाख देबू? काहे ना दियब बहिनी, जैसे तोहार बिटिया हुए वैसे हमरे तो बिटिया हुए। तो ठीक बाटे, जब 10 लाख दियती है तो दे दिया, हमरे बिटिया का ऑपरेशन करावे बहुत जरूरी बा। छोटका तू चिंता ना करा, चाहे जहाँ से कइके हम तुहे 10 लाख के व्यवस्था कइके दियबे, और जा अपने बिटिया का ऑपरेशन करावा। मोटका नहीं तो पैसा दिए आई रही कि खाली हमार मजा लिए आई रही। हमरे देवरानी के बिटिया का ऑपरेशन करावे के बहिनी 10 लाख रुपया लागत रही। गन बहिनी आपन गहना बेच दिहन, अपने माई के गहना मांग के बेच दिहन, आ 10 लाख के व्यवस्था कइ लिहन। अब जात हई दे दियब, अब जाए अपने बिटिया का ऑपरेशन करावे। भले हमार देवरानी हमका आपन नाय समझत बहिनी, लेकिन हम तो ओका आपन समझी थी। अगर बहिनी सब एक्के खान होइ जाए, तो अच्छे बुरे में फर्क का रह जाए? देखत है बहिनी, हमार उर्दा उछिन्नी गाड़ा झुरात चला जात बा, न एक्को फुलान न फारा। अब बहिनी यही बगले हमार जेठनिया उर्द बोए बा, ऐसा नीक उर्द फारा बा कि एकदम झुझुनी लाग बाटे। रोज एक बोरिया उर्द तूर के लइके जात है। हमरे तो बहिनी जैसे किस्मतिये में आगी लाग गई बा। मलकिन, ए मलकिन, कहत हई मलकिन, तो बहिने ककरिया खेतवा में भौजी तुसे का बतलाती रहिन ही? का बतलाती रहिन का? कहत रहिन कि हम 10 लाख रुपया दियबे बिटिया तोहरे ऑपरेशन करावे का। तुसे हम पहिलवा कहत रहन मलकिन कि भौजी से जा कहा, भौजी जरूर मदद करिहें, लेकिन तू जाता ही नाहीं रही हो। हाँ उछिन्नी गाड़ू, बहुत तू अपने भौजी के ऊपर विश्वास करत है। हमका तो नाहीं लागत कि 10 लाख हमका देइहें। आए रही होइहें हमार मजा लिए। हमेशा गलत न सोचा करा मलकिन, जब भौजी कहे है तो पैसा जरूर देइहें। हमका तो नाहीं लागत तोहार भौजी पैसा देइहें, खाली वो हमार मजा लिए आई रही। छोटका, ए छोटका, लिया छोटका, 10 लाख रुपया के इंतजाम हम कइ दिहन, ले जा बिटिया का ऑपरेशन करावा। लखत का वह देवर जी, लिया 10 लाख पूरा बा, और ले जाके बिटिया का ऑपरेशन करावा। बहुत बहुत धन्यवाद भौजी, तोहार एहसान हम जिंदगी भर न भूलब। रोवा ना देवर जी, ले जा बिटिया का ऑपरेशन करावा। अरे हम एहसान वाली कवन बात बा? अरे आपन अपनन के कामे आवत है। अब आज का हम तोहार मदद करत है, बिहान का कहूँ तू हमार मदद करबा। काहे ना मदद करब भौजी, इतनी मुसीबत में हमार साथ देहे हऊ, तो हमेशा हम तोहरी ताई खड़ा रहब। अच्छा देवर जी, अब लिया पैसा और जा बिटिया का ऑपरेशन करावा, अब समय ज्यादा नाहीं ना। देखियो मलकिन, अब तो तोहार अँखिया खुली कि नाहीं खुली? अच्छा चला अब अस्पताल चला। तो भैया हमहू चली अस्पतालवा। जवन कुछ करिहें डॉक्टरे करिहें भौजी, का करबो हुआँ जाइके? हियाँ तोहरे चार ठो गोरू बछरू, वहाँ फिर चली जाबू त के देखे? अच्छा ए भैया, तू जा अपने मलकिन के लेहे जा, अपन तोहरे सब बिटिया के अच्छे से देखभाल करत जाया, आ हियाँ हम तोहार गोरू बछरू देख लेबै, जैसे अपने खवाओ पियाओ वैसे तोहरे खवाओ पियाओ बांध छोड़ दियब। ठीक बा भौजी, बहुत बहुत धन्यवाद। चला मलकिन। बिटिया का ऑपरेशन होत बा मालिक, हमार जियरा बहुत घबरात बा। चिंता ना करा मलकिन, भगवान के ऊपर भरोसा रखा, जवन कुछ होए अच्छा ही होए। का भवा डॉक्टर साहब? बधाई हो, ऑपरेशन सक्सेसफुल हुआ, आपकी बिटिया अब सुरक्षित है। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। और सुनो, आपका 2 लाख रुपया बच गया है। जितना जटिल हम समझ रहे थे, उतनी जटिल समस्या नहीं थी। काउंटर पे जाके अपना 2 लाख रुपया वापस ले लो और 1-2 दिन में अपनी बच्ची को आप ले जा सकते हैं। हे भगवान, आपका लाख लाख धन्यवाद, हमरे बिटिया के जान बचाई ली है। का बताई हो चटकीला बहिनी, 2 दिन होइगा हमरे देवरान की बिटिया का ऑपरेशन है, आज लइके आई है घरे। अब बहिनी हमार जियरा एकदम वही में लाग बाटे, सोचत है केतना जल्दी देख ली। बतावा जीजी, तोहरे देवरान के परिवार की ताई तोहरे अंदर केतना प्रेम बाटे। एक ठो तोहर देवरानी बाटे, तोका फुटही आँखियों नाई देख मांगत। का करबो हो चटकीला बहिनी, हथवा महका अंगुरिया एक बराबर बिया, ना बराबर बिया ना, तो वैसे बहिनी मनइवा सब एक समान नाई होते। सही कहू जीजी, तोहरे सोच में और तोहरे देवरानी की सोच में जमीन आसमान के फर्क बाय। तो कहो जीजी, आज कहत रहू अस्पतालवा से लइके अइहैं बिटिया बा का, अबहीं ना आइन का? अरे बहिनी, वही इंतजार में हमहू बैठी है, कौनो टहलिया मनई नाई लागत बा आज। सोचत हई आइ जात बिटिया बा, देख ली तीन चीज का, तब वही लागे टहल वहल करी थी। फुरे जीजी, सही कहत है, कहूँ के कुछ भवा रहत है ना, तो कौनो कामे मनवा न नाई लागत। इहे मना कहत है, केतना जल्दी देख लियै। उहै तो हो बहिनी, अब सग्गै देवरानी हुए, उनके बिटिया परेशानी बाटे, तो हमार मन लागे। कहो हे जीजी, हमरी जान तोहार देवर देवरान आवत त हैं अपने बिटिया का लइके। आराम से मलकिया, आराम से। हाँ, लेटाए दिया बिट्टी का। हाँ, हाँ, हाँ। अरे हमार भौजी, आज तोहरी वजह से हमरे बिटिया के जान बचि गए। हम कौने मुँह से तोहार धन्यवाद करी? ई का कहते हा देवर जी, तोहार बिटिया रही मने हमार बिटिया नाई रही? अरे भौजी, अलगे होते हुए भी तू हमरे सबका आपन समझत हू, ई तो तोहार बड़प्पन होए। देखा भैया, तोहरे मुसीबत में जीजी साथ दे हईन, तो एनहू कौनो दिक्कत मुसीबत परे तो तुहू साथ दिहा। अरे काहे ना चटकीला भौजी, हम आधी रात हमरे भौजी के ऊपर कौनो परेशानी होए तो हम आधी रात खड़ा रहब। अच्छा ए भौजी, 2 लाख रुपया बची बाटे, कहा तो तुहई लौटाए दी। सुना देवर जी, बिटिया का ऑपरेशन कराए के लाए है, ओकरे सेवा पाती में कुछ पैसा लागे बही, फल फ्रूट लाए के ओका खवावा, जूस वूस पियावा। और का जीजी, अबहीं सुई दवाई में केतना पैसा लाग जाए, कुछ पता बा? तो भैया अबहीं पैसा धरे रहा, बिटिया का अच्छे से देखभाल करा, और तुहे कौनो काम हुआ तो आपन कइ लिया। वैसे भाई हमें पैसा काम नाई ना, जब हमें पैसा काम लागे भैया, तब तू हमका दइ दिहा। अरे हमार भौजी, कितनी अच्छी तू हयू। आज काल के कलयुग के जमाना मा इतनी नीक भौजाई मिलब मुश्किल बाय। ई का कहत हा देवर जी, ई त हमार फर्ज रहा। अब बड़ी भौजाई होइके इतना न करब त का करब? अरे नहीं नहीं जीजी, तोहार देवर बाबू सही कहत हैं। आजकल के जमाना मा अपने का आगे दूसरे के पूछत है? और का हो बहिनी, अब्बा 1000 2000 केहू से मांगे लागा त जल्दी से निकरत नाय। 10 लाख बहुत बड़ी कीमत हुअत है, बिना कुछ सोचे समझे जीजी 10 लाख दइ दिहिन। अच्छा ए देवर जी, कहाँ बा बिटियावा? कब्बे से ओका देखत है, हमार जियरा छटपटात बाटे। वाह, खटिया पलारे है मलकिन, जा मिल लिया भौजी। ए हमार बिटिया, भगवान तुहे बचाए दीन, आज हम बहुत खुश है। हे दखिनहा, चला अपने दोनों जनी देख लिया जाए। हाँ हाँ, चला चटकीला जीजी, चली देख लिया जाए कैसे कैसे ऑपरेशनवा भवा बाय। बतावा, सीता समान हमार भौजाई, हमार मेहरारू पता नाई काहे हमरे भौजी के देखे जरत है। एक महीने बाद। अरे, का बात बा मलकिन, आज बड़ी खुश नजर आवती है। अब काहे तू हमका कमवा पर से बलाई लिहू? अरे हे बिट्टी बप्पा, अब तुहे मजूरी करे जाए जरूरत ही नाई ना। काहे, कौनो लॉटरी वाटरी लाग गए का मलकिनिया? अरे बिट्टी बप्पा, जान लिया लॉटरी लाग गई बाय। अरे मलकिनिया, बुझनी ना बुझाव, साफ साफ बताव, बतिया का बाय? जानत है जी, जवन नौकरिया के फारमवा भरे रहा, ज्वाइनिंग लेटर आए बा तोहार, तोहार नौकरी लाग गए। अरे वाह मलकिन, तू तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनायू। भगवान हमार सुन लिहिन मलकिन, हमार नौकरी लाग गए, अब हम मास्टर बन गए। कुछ ना तो 70-80 हजार महीना कमाबे करब, अब अपने घर के सारी परेशानी दूर होइ जाई। नहीं तो काजी, अब तो पैसा पैसा आए, अब कवन दिक्कत बा? सही कहत है मलकिन, अब अपने दोनों जन के सारी परेशानी दूर होइ जाए और भौजी के परेशानी दूर होइ जाए। वनहु सुनिहैं हमार नौकरी लाग बा त बहुत खुश होइहैं। 70-80 हजार मिलबे करे मलकिन, वहमा से 8-10 हजार घर के खर्चा धइ लिया जाए, और बाकी जौन पैसा बचे हर महीना बड़की भौजी के दिया करबे, तौने उनके 10 लाख पूर कई दी जल्दी है। नौकरी लाग बा, पहले जा नौकरी करा, और जब पैसा आए तब देखा जाए। अबहीं से ना दिमाग चलावा। अरे मलकिन, दिमाग का चलावे के बाटे? बिटिया के बीमारी में पैसा दिहे रही ना, उनके तो दिए दिए बा एक दिन, जितने जल्दी दे दिया जाए उतने जल्दी छुट्टी मिल जाए। हाँ हाँ, चला, देखइए बाटे का, हम कहते ना दिए बा, लेकिन समय आए तो दिया जाए। अच्छा सुना, नौकरी लागी बा तोहार, मास्टर बन गया, जा बजरिया से छेना वना ले आवा, बटुआए दी सबके खिया। ठीक बा मलकिन, जात हई हम बाजार से छेना लेके आउब। और सुना, अपने भौजी का हम 1 किलो स्पेशल अलगे से लेके आउब, उनका दे दिहू एक डिब्बा। ठीक बा, जा लेके आवा, कुछ निगाड़ू नहीं तो। इनका भौजी बड़ी स्पेशल हईन, उनका 1 किलो दी, 1 किलो नहीं, उनका सबसे ज्यादा कम दिया भाई। पिया मेहंदी लियाई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। हो पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। पिया मेहंदी लिया द छोटी ननदी से पिसा द। पिया मेहंदी लिया द छोटी ननदी से पिसा द। हमरे हथवा में, हमरे हथवा में लगा द कांटा कील से, जाई के साइकिल से ना। हो हमरे हथवा में लगा द कांटा कील से, जाई के साइकिल से ना। अरे बड़की दीदी, बड़ी जामुन वामुन खाती है। हाँ दखिनहा बहिनी, आज गए रहन बगिया, देखत हऊ एक टोकरी फरनवा जामुन लाए है, एक टोकरी कठौआ। बैठा दखिनहा बहिनी, बैठा, तुहू खाई लिया, बड़े मौके से आई गई। ए जीजी, जामुन वामुन छोड़ा, ई बतावा कुछ सुनियो कि नाय सुनियो? नाई दखिनहा बहिनी, हम तो कुछ नाय सुनेन है। जानत हऊ जीजी, तोहरे छोटके देवरवा के नौकरी लाग गए, सरकारी वाली, मास्टर बनि गए। ये दखिनहा बहिनी, ई तो बड़ी अच्छी बात बा। भगवान करें और आगे बढ़ें और तरक्की करें हमार देवर जी। अच्छा हे जीजी, ई बतावा, जवन 10 लाख रुपया देहे रही हू, लौटाइन तोहार कि ना? कहो दखिनहा बहिनी, पैसवा हम देहे हई, लेकिन जेतना चिंता हमें नाहीं न अपने पैसवा क, ओतना चिंता तोहरे दबाए बा। अरे हमार देवर देवरानी हुए, उनके मुसीबत में हम देहे रहेन, कहीं हमहू क जरूरत पड़े त हमहू क दइ देइहैं। अरे हाँ जीजी, अब तो दइन देइहैं भाई, नौकरिया लागिन गए बा, रुपया छपता है हर महीनवा, अब कवन दिक्कत ही रहे। वैसे बहिनी हमें अभी पैसा कौनो जरूरत नाहीं ना, और जब हमरे जरूरत पड़े तब मांग लियबै। हाँ हाँ जीजी, उ तो बतिया सही है बा। अच्छा जीजी, हम चलत हई, जाई अबहीं भैंस वैंस बांधे ना है, जाई बांध दी। आ जमुनिया खाए न लिया तू बहिनी, काहे भागी है? ना जीजी, हमार कलुआ लाए रहा तूर के, हम खाए रहन, जामुन आमुन ना खाबै। नानी नाही त आए रही हमें भड़कावे, सोचत हिन कि आग लगाए दी, देवरनिया जेठनिया लड़े। को बहिनी, जब हमें अभी पैसा कौनो काम नाहीं ना, तो का करे, जीव के आफत करी। और जब हमें कहियो काम लागे, अपन ले लियबै। ए नहीं त आवत ही आग लगावे भतार काटिन। अरे मोरी बहिनी, घरा वरम त एकदम फूंक देहे हैं, भगवान बारी जात बदे हैं। यहीं तिनची ठंडा बा बहिनी, यहीं चलत हई थोड़ी देर बैठब। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। ए बड़की जीजी। हाँ चटकीला बहिनी, का कहती है? ए जीजी, हमरे मालिक तोहरे बिटिया के ताईं एक ठो लड़िका देखे हैं। अब बहुत बढ़िया घर दुआर बा, हमसे कहत रहे कि बहुत ही अच्छा खानदान बा, लड़िका एक नंबर का बा, पढ़ा लिखा बा, संस्कारी बा, नौकरी करत बा। और जानत है जीजी, 20 बीघा खेत बाटे, और लड़िका एकलौता बा। घर बना बा तीन तल्ला, अब एकदम वीआईपी, कुल चीज के व्यवस्था बा, इन्वर्टर, फ्रिज, कूलर, एसी सब लाग बा। और जानत हऊ जीजी, दू दू तीन तीन ठो तो ट्रैक्टर बा उनके, फोर व्हीलर गाड़ी बा, ट्रक बा। हाँ बहिनी, कहिए से हम तोहरे मालिक से कहे रहन है कि कौनो बढ़िया लड़िका होए तो बताया। तो जीजी, लड़िका बहुत अच्छा बा, खानदानो बढ़िया मिल गबा। हम तो यह कहब कि चट मंगनी पट बियाह कई दिया, बार बार ऐसा रिश्ता ना मिलत। बात तो सही कहत हऊ चटकीला बहिनी, अच्छा रिश्ता बार बार ना मिलत। अच्छा जीजी, हम चलत हई, जैसे होए तैसे बतायु। ठीक बा बहिनी, हम बताउब, फोनवा करब तोहरे हस्बैंड के पे। कहिए से बिटिया के ताईं रिश्ता हेरत रहन बहिनी, कहूँ मन के मिलता ही नाहीं रहा। अब बिहान फिर जवैया रहन एक जगह ही देखे, लेकिन अब चटकीला का आदमी जौन रिश्ता बतावत है, यही हम अपने बिटिया के बियाह करबै। मलकिन, ए मलकिन। हाँ जी, का आय? ए मलकिन, वनहन बीचे 4-5 महीने के सैलरी रुक गई रही, अब आज पूरी सैलरी मिल गई बा। अच्छा, ई तो बड़ी खुशी की बात बा। हम सोचत हई मलकिन, 3 साल होइगा बिटिया के ऑपरेशन कराए, और बिटिया के ऑपरेशन में भौजी 10 लाख रुपया देहे रहिन। अब की इकट्ठा पैसा मिल गा बा, और बैंक में पैसा बटुर गा बा मजे के, कुल पैसवा निकाल के और चला भौजी के पैसवा दे दिया जाए। ये उछिन्नी गाड़ू, जैसे इनके हाथ में पैसा आए, तैसे तुरंत पैसवा भौजी के दे दिया, पैसवा भौजी के दे दिया। एकदम मारे हैं दिमाग हमार खराब कर दिए। सुना, कहूँ तोहार भौजी भागी नाहीं जाती हैं, ना हमहिन तुहिन भागी जात है। अबहीं कौन काम है बा उनका, का करिहैं पैसा? सुना, चला हमरी ताईं एक ठो सोने के झुमका ले दिया, और एक ठो मटर माला ले दिया, एक ठो पाव जिया भी ले दिया। तब फिर कब्बो पैसा वैसा हुए, तब उनके दिहा। चला ठीक बा मलकिन, अबहीं भौजी काम नाहीं ना, काहे से कहत रहिन कि हमें जरूरत पड़े तो हम मांगब। तब चला तोहरी ताईं गहनवे गढ़ाई दी। एक दिन खातिर बनि जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बनि जात्या सोनार मोर बलमुआ। सास के लइहा टिकवा, ननद के लइहा हरवा, सास के लइहा टिकवा, ननद के लइहा हरवा। हमके लइहा झुलनी झोपेदार मोर बलमुआ, हमके लइहा झुलनी झोपेदार मोर बलमुआ। छोटका, ए छोटका। अरे मलकिन, भौजी आए हैं, चला देखी तो केथुक ताईं बलावत। तू कहाँ दौड़ा है लुबुर लुबुर? तू यहीं बैठा, हम जात हई देख के आउब। अच्छा ठीक बा, जा। कहा जीजी, का आय? छोटका अपने बिटिया के ताईं एक ठो लड़िका देखे है। अब घर दुआर खानदान बहुत बढ़िया बा, तो सोचत है जल्दी से जल्दी बियाहवा कई दी, काहे से बार बार बढ़िया रिश्ता नाहीं मिलते बहिनी। तो कई दिया जीजी, का हमसे पूछत है? तो छोटका, जवन तोहरे बिटिया के दवाई में पैसवा देहे रहन है, ऑपरेशनवा कराए रहू 10 लाख, अब उ पैसवा दइ दिया, हम अपने बिटिया के बियाहवा कइ दी। अच्छा ठीक बा जीजी, देखा फिर बताउब। ए बहिनी, देखा बतावा ना, वही ओतने पैसा क हमार आशा बाटे। काहे से सेती हमार मनसेधू कमातउ नाहीं है, चटाई गवा है। अब हमरे हाथे पैसा बाय ना एक्को, बस वही 10 लाख के भरोसे है। चला चला ठीक बाटे, अबहीं वही है ना, जब अइहैं तो फिर उनसे कहि दिया। अच्छा ठीक बा बहिनी, जब देवर जी अइहैं तो उनसे बताइ दिहू जरूर। हाँ हाँ, बताइ दियब जा। बतावा हमरे मलकिनिया के, एतनी हरामखोर बिया। हमरे भौजाई से कहत बिया कि हम घरहिन ना हई, और हम घरहिन में हई। का भा मलकिन, का पूछत रहिन भौजी? कुछ तो ना पूछत रहिन, वैसे आए रहिन हाल चाल लिए। इनसे उछिन्नी गाड़ू से बताइ दिया, तो ये कुल पैसा लइ जाके अपने भौजी के दइ देइहैं, हम अपनी ताईं गहनवा ना गढ़ाए पाउब, बताउब ना इनसे। का सोचत हया, जवन करे के बा जा करा, बहुत ज्यादा दिमाग ना लगावा। तुहैं जवन करे के बा करा मलकिन, बाकी हमें जवन करे के बा हम तो करबे करब। अरे बहिनी, एक दाईं तो बहाना मार के हटाए दिहन जीजी का, लेकिन दोबारा अगर जीजी आइ गई पैसा मांगत, कवन जवाब देबे? चलत हई बहिनी, भाग जाब नैहरे, ना रहिहैं ललका, अ न मोटका पैसा मांगिहैं। नानी नाही त भौजाई के हमरे पैसा दिए के मारा नैहरे भाग के जाती है यू। जा तू नैहरे, इनके जाए से का होई, पैसवा तो सब हमरे लगा बा। अरे का हो छोटका, कहाँ जाती है? नैहरे जात है चटकीला जीजी, हमरे माई की तबीयत खराब बा। अच्छा, ये ललका कहाँ जाती है हो चटकीला जीजी? कहत रही हमरे माई की तबीयत खराब बा, जाती अपने माई के देखे। अरे बहिनी, कलिहाँ बड़की जीजी गई रही पैसा मांगे इनसे, का पता पैसवै दिए के मारा न भाग जाती हुए। कौन पता बहिनी, इनका कौनो भरोसा ना है ना। हट, हट, हुर्र, हुर्र। ये छगड़िए, एक जगह ही सेबित नाई चरती। फुर्र से एक जनी वहरी जइहैं, फुर्र से एक जनी अहरी जइहैं। आ, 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 आ। हुर्र, हुर्र, हुर्र। हाँ? अरे बहिनी, ये हमार देवरानिया कहाँ जात बिया बेग वेग लइके? पटकाओ, पैसा मांगती रही। चली जात हई नैहरे, न रहब न पैसा दियब। हाँ, करे बियाह यहीं जैसे मन कहे तैसे। अरे मोरी माई हो, इनके मुसीबत में हम साथ दिहन, अउ आज हमें जरूरत बा बहिनी, त ये घर छोड़ के भागी हैं। Stop, stop. ई बेगवा के लइके कहाँ जाती है छोटका? अबहीं तो सरजू नहनवो नाई लाग बा। पैसा दिए के मारा चोराए के भागी रहे, तवन मटकी अगवा आई गए। अबहीं का कहती रही हू कि चली जात है, भाग जाम नैहरे, मोटका पैसा ना दियबै। हमें पैसा के जरूरत बा बहिनी, हम अपने बिटिया के बियाह फाने है, हमार पैसा दिया। कैसे पैसा? कवन पैसा? का बहिनी, तोहरे बिटिया के ऑपरेशन में 10 लाख देहे रहन, भुलाइ गयू? कवन 10 लाख? न हमका देहे रहू, न हम जानी। हटा बगल हुआ, हमका जाए दिया, पैसा वैसा हम न देबै, पैसा के चक्कर में न रहियो। ई 10 लाख के भरोसे अपने बिटिया के बियाह हम फानि दिहन, 10 दिन बियाह रहि गबा, अरे कहत यहाँ पैसा ही न देबै। अरे मोरी बहिनी, अब का होए, कैसे हमरे बिटिया के बियाह होए? हमरे बिट्टी के बापा ए सेती बीमार होइ गा है, खटिया परा है, एको पैसा वनहु नाहीं कमाता है। अरे बड़की जीजी, बड़ी धोखेबाज निकली तोहार देवरा। बतावा बहिनी, जौने सैती इनका बिटिया बीमार भई रही, कहाँ कहाँ रुपया नाहीं मांगिन ही। अपने पूरे नैहरे में जितनी रिश्तेदारी बा, पूरा गाँव में, अब कहूँ एको चवन्नी नाहीं पाइन ही। मौका बड़की जीजी इनका मदद किहिन। हाँ चटकीला जीजी, अहो देखा बहिनी, आज बड़की जीजी इनका धोखा दइ दिहिन। कहती हैं पैसा वही ना दिया बा। बतावा ललका दखिनहा बहिनी, 10 दिन हमरे बिटिया के बियाह रहि गा, अब कवन जवाब दियब हम ओकरे ससुरारी वालन का? हमरे लगे एको पैसा नाहीं ना बहिनी कि हम कौनो इंतजाम कइ ली। अब कैसे हम अपने बिटिया के बियाह करबे? रोवा ना जीजी, तू रोवत हू तो हमार करेज बैठ जात है। तू बहुत नीक है जीजी, और सबके मुसीबत में साथ दियत हू। तो हमें पक्का विश्वास बा जीजी, तोहरे मुसीबत में भगवान जरूर तोहार साथ देइहैं। ना हो दखिनहा बहिनी, ये सब कहे वाली बात है। जे जतने दिल के साफ रहत है, वतने भगवान ओका और दुख दियत है। बात सही ना होए भौजी, ऐसे जिन सोचा। जे दूसरे के मदद करत हमेशा, ओके भगवान जरूर मदद करत है। लिया भौजी अपन 10 लाख रुपया और करा अपने बिटिया के बियाह धूमधाम से। बतावा भौजी, जौने समय हमार बिटिया परेशान रही ना, तो रिश्तेदार सब धोखा दे दे रहे, गांव देश का मनई ना एको पैसा दीनी। वही समय पे आप हमार मदद किहिन, आपकी वजह से हमारी बिटिया के जीव बचा है। तो आज आपके बिटिया के बियाह बा तो हम धोखा दे दी? ऐसन कभो ना हो सकत भौजी। 10 लाख रुपया लिया भौजी, और जवन इंतजाम करे के होए, करा कुल इंतजाम, और धूमधाम से करा बिटिया के बियाह। बाकी और कौनो कहूँ कमी होए, तो ओकरी ताईं हम हई। हे मोरी मैया रे मैया, पैसवा दिए के मारा हम नैहरे भाग जाती रहन, लेकिन एका तो सोचबई नाई किहन। कुल पैसवा तो यही उछिन्नी गाड़े का लगा बाय। हम तो सोचे रहन 3 साल होइगा, मोटकी पैसा वैसा भुलाए गए होए, ते हमारा पैसा ना देवैया रहन। हाँ ना बहिनी, जेकर खाए रहा ओकर फुअर के निकर जात है। हाँ? No, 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 no.